जौन आपन कॉलोनिया नाहीं भरे रहन। पास होइ गए? पास नाहीं भवा यार, सरवा अपने कॉलोनी के पैसे से खड़ंजा बिछवाए देहेस। चला भले भवा। बाबू हमेशा ओकरे गाड़ी के पीछे पीछे पछियाए रहे। अब तू प्रधान, हमार कॉलोनिया आए कि नाहीं, माने बाबू वाला? हाँ। अगर यहर वहर केहे, मारा साहब दो चार झापड़, जौन हो देखा जाए। लेकिन गौना वाले कहे प्रधान खड़ंजा बिछवाई दे। तोहरी प्रधान ऐसी तैसी। अरे, ई बुजरी चिरई हग देहे। बताओ वाला। का हो, तू कस बरबराता है? का बरबरात ही? देख, हमरे गलवा चिरई हग देस ही। चिरई हग देस? हाँ। अच्छा, बगिया मा आके सोवत है, चिरई हग देस। का करी बताओ, घरे सोई लागी थे, 6 बजे ते उठाए देबे, हमार नींद नाय पूरा होते, पक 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 कइके उठाए देते। शुक्र ही मनाओ भला चिरई हग देस, नाहीं कुकुरौ आइके बाही हग के चला जात है। लैल मजा, तोहरे ऊपर हगे होत ना तब पता चलतै। मजा का लइ ले, जब जांगर चोराइ के आइके सोवत है, तो चिरई हगे नाहीं कुकुरई हगही, हगही त हइये। तई घरे नाहीं सोए देते, ई बिदा भवा है। कैसो जांगर चोराइ के हम कहे चली बगिये में सोई ले, साला इहाँ चिरई हग देस। जांगर चोराइ के सोवत है, नाहीं कि हाँ कमाए उमाए का के। तहूँ झूठे वही पैसा के पीछे पड़ी रहत है। सबर कर, हम जब कमाए लागब न, लंबी नोट कमाब, 50-60 हजार एकदम महीना कमाबे। हाँ, यही सपना देखत रहे कि लंबी नोट कमाब। 2 साल से कमाता न, अब लोग 2 हजार महीना कमाता, तो कितना होतै? अरे सबर कर, ज्यादा पैसा के पीछे जिन पड़ी रहो। देखत है हमरे गाले चिरई हगे बा, सूंघ कैसे महकत बा। जे पानी ले गंधात बा। अरे वो गंधात बा, जे पानी लेके आओ एक लोटा। हाँ, पानी ले जाई, तब त शादी के पहिले भागत रहल, फार्म भरता ही नौकरी मिल जाए। अच्छा बताओ, तोका खाना ना मिलता है? खाना मिलता है, पैसा मिले चाहे, बस खनवाई। बस खनवाई। पैसा, पैसा, पैसा रट के धई दे है। पैसा तो बुजरी के पूरी जिंदगी पड़ी कमाई के। तब तक कहा खूब पढ़े है, शादी के पहिले खूब लंतरानी मारे रहे, लइके फार्म देखाए, खर्रा देखाए, हमरे बाबू के यहाँ देखा, इतना पढ़े है, हमार नौकरी लग जाए। अच्छा, पढ़े नहीं है? पढ़े है त का भवा पढ़ाई है? अच्छा। देख, तई पढ़े नहीं है, ई बदे तोसे बियाह करे है, तई चुमा बैठी रहो, हम पढ़े लिखे, हमार नौकरी लागे, हम खुद कमाबई। आई है। पता नहीं कब तोहार नौकरी लागे, कब कमाबा तब। तई हमार दिमाग खाए डलबे, एक काम कर, चल उठ, घरे चल, चल, सोवई नाई देते। अरे हगल न जाला कि गाँड़ भभाला, धइले बा बवासीर हो, लइके चकुइया गड़िया काट देता राजा जी, लइके चकुइया गड़िया काट देता राजा जी। ए लौडे, हियाँ, हियाँ उठे। एक काम करा, बाबू बोलावत हन, जा तू घरे में, हम सुन के आवत हई। जेने ताकेलू अन्हरियो में। का बाबू? कुछ ना हो बेटवा, यही कहत ही, सुने सब कॉलोनी आई गई। हाँ, आए तो गवा। लेकिन यार, आपन ना सुनान सरवा। बाबू, प्रधान साथे तू रहत है, तोहका पता होए कि हमका पता रहे? अरे ससुर, एका मतलब ना यह है, 500-500 कई के चार दाईं देहे है, मान लो 2000 टका। लेकिन यार, कॉलोनिया ना आई आई। तोका हम कहे रहे का, तू तो 500-500, 100 रुपये फार्म भरात है, लेकिन तू 500-500 देहे बाटा। तोहर दोस्त रहन प्रधान ने, जा तू समझा। अरे यार बेटवा, हम का समझी? एक काम करा तू। का? चला जाता न प्रधनवा साले घरे। हाँ। ओका साले कायदे समझाई दे। अच्छा। का समझाउबे? यह समझावा कि प्रधान, हमार कॉलोनिया आए कि नहीं आए, माने बाबू वाला। हाँ। अगर यहर वहर कहे, मारा साहब दो चार झापा, जौन हो देखा जाए। लेकिन बाबू, अगर कॉलोनी आउ जाए ना, समझ ला हमहिन के देहा, उहीं छते बनवउबे। हाँ साले, एका बरे तू चोखा ही है। अरे उ नाहीं त जब कहा बेटवा, के प्रधनवा लगे फोन लगावा, त का कहबा? अरे बाबू, हमरे कैम रिचार्ज नाहीं ने, मेहररुआ कैम बा, ओकर नंबर ना देब। और का, अब हम मेहरारू के नंबर दइ दिए, साला बतलाए उतलाए लागे त बड़ी दिक्कत होइ जाए। जब तोहार मेहररुआ वहाँ लायक रहे, त उहइ ना आए, केहू बतलाए लागे, समझे? अच्छा ठीक है, त बाबू लेकिन बैठत बाटत तुहिन चला जा ना। अबे साले। माने बेटवा, हियाँ हमका सुखे से बैठब देखा ना जाता। जा, चला जा तुहिन। चला ठीक बाटे, जात है, हम मिलकावत है, हाँ? जा मिलकाव, बतावत हाल का कहत है। ठीक है। जा। अरे यार, तोहार कॉलोनी आइ गई बे, तोहरे भैया के कॉलोनी आइ जाए, लेकिन तू है इतना फोन लगाइ के परेशान करत है, प्रधान गाँड़ी में डंडा डाले है। ऐसे ही मूड खराब करबा न, तोहार कॉलोनी देब कटवाए, ऐसे पेरुआ से मुँह बनाए के रह जाबे। प्रधान, ए प्रधान। का यार प्रधान, तू आए हियाँ इनारा बैठा बाटा, का भा? कुछ ना यार, एक जने और परेशान करथन कॉलोनी बरे। यार प्रधान, हम जाए तोरे टटिए वाले ऑफिस में हेरत ही, पता चला तू हियाँ इनारा बैठा बाटे। यार भैया, जब ऑफिस नाई बनब, त काहे लजवावत है यार ऑफिस के नाम लइके? अच्छा प्रधान, छोड़ा, कहत ही नमस्ते। जय राम जी की। हाँ, त हमरे बाबू के रच्चिक देख लेता। का रे, तोर बाबू देखाते नाहीं, कैसे देख ले? अरे प्रधान, कहे के मतलब हमरे बाबू के नमवा देख ला, लिस्टिया में कॉलोनिया आई बा कि नाई? अरे बचवा, तोहरे बाबू कॉलोनिया आई रहा। हाँ, आई बा। आ सुना राजू, तोहरे बाबू कॉलोनी आई रहा, पैसा आई रहा। बहुत बढ़िया प्रधान, बहुत बढ़िया प्रधान। अरे राजू, सुनबा अगवा? हाँ, बतावा, बतावा। लेकिन यार, वही पैसवा से ना गौना वाले कहाँ प्रधान खड़ंजा बिछवाई दे। तोहरी प्रधान ऐसी तैसी, कैसे बिछवाया? का बचवा, अबहीं तोहका 2 मिनट में न एक फोन करब, ठंडाई जाबे। प्रधान, पहले तू बतावा, कैसे बिछवाया हमरे बाबू कॉलोनी से तू खड़ंजा? पहले तू ही बतावा भाई, एक ही फोन लगाउब न, कह देब साला एक मनई आई कि हमरे प्रधानिया की इज्जत लूटत है। 376 लिखवाइब, गँड़िया तोहार तोड़वाई देब। ई गलत बात है प्रधान, तोहरे मेहरारू के हम छेड़े ना आए, ना चुम्मा ले, कैसे लिखवाई देबे? तू सारे बुढ़ाई दे को चुम्मा लेबे। प्रधान, मूड जिन खराब करा, हमरे बाबू से और तोसी नंबर एक दोस्ती रही, तू ऐसे कैसे कह सकत है? तोहरे बाबू से हमार दोस्ती जब तक प्रधान ना रहे तब तक रही। अब गैन गँड़िया मरावे। और सीधी बात ही सुने, गाँव वाले विरोध करे लागे, कहन प्रधान हमें खड़ंजा चाही, हम भाई वही पैसे से खड़ंजा बिछवाई दी है। मतलब हमरे बाबू के पैसो रहन का? सब लई गए रहन यार, तोहरे बाबू वाला रुका रहा। अब देखा खड़ंजा के पैसा आवत है अगली महीने, तब तोहार मिल जाए कॉलोनी वाला। अबे साले। जाए प्रधान, धमकी दे देना ना, तोका त यहीं इनारे पे हम गटई दबाई मारी डाई। हाँ, मार डालता तब, हाँ, ऐसे टंगा होता। लेकिन प्रधान, हमरे बाबू कॉलोनी दे दे यार। अरे बेटवा, काहे ना दे दी? एक दाएं आऊ गटई दाबा, लैट्रिनियो मिल जाए। नाही प्रधान, तब चली प्रधान, दे दे है ना? अब तना अगवा निहुर जा। नाही, जा यहाँ से। ठीक है प्रधान, चली तब ना? जय राम जी की, जा। हाँ, तो कॉलोनिया मतलब दे दे है ना जल्दी? ए, सारे कहा तई खड़ंजा वाला पैसा से तोहार कॉलोनी बन जाई। हाँ तो प्रधान, दोबारा तोका हमसे जिताओ, एकदम फुल सपोर्ट देब। हाँ बेटवा, ई काम तो एक नंबर करता है तू। हाँ प्रधान, बस खाली कॉलोनी दिवाए दे बस। एक बार और हमें प्रधान बनाए देने, ऐसे तोहरे अगवा से पिछवा पूरी लैट्रिन बनवा देब, जान ले। इनका नपोरी हम प्रधान नहीं, हम इनका उठा बनाए दे। सारे के एक बार कॉलोनिया दे। कहा थे प्रधान, चली तो हमरे बाबू देखत होई, दे दे है ना? का कहत रहा हो? अरे ये मनम खुशी मतलब आई गई रही कि मतलब कॉलोनी मिल जाए, हम तोहरी के नाई प्रधान केहू ना आई बे। ए बचवा, तोहका हम एक कॉलोनी दिवाए के रहा। तब ठीक है प्रधान, चलत ही ने। अरे नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ठीक है। चला अपने बाबू से बताई दे, हाँ, कि अगली महीने कॉलोनी मिल जाए। ठीक है, ठीक। चलो ठीक। ए बाबू। का बचवा? ठीक बा बाबू, प्रधान लगे से चला रहा है। का कहेन हो प्रधान? का बताए यार बाबू अब। अरे जौन कहे हो ओका बताउआ, और का बताउआ? बाबू यार, प्रधान का कहत हैं जानते हैं? बोला। कहत हैं जौन कॉलोनिया तोहार ना आई रही, उही पैसवा से हम बनवाए दे खड़ंजा। का हो इतना गलत हो हमरे साथे? अब हम का जानी, प्रधान और तोहार रही, जमत रही, अब तू समझे। इनकी प्रधान कैसी तैसी, बतावा साले के, हमरे कॉलोनी के पैसा से काहे बरे खड़ंजा बिछवाएन? अब बाबू का बताई तोहका, हम ठंडाई चला आए, बाकी प्रधान के त पकड़ ले रे गटई सटई। अरे साले, बताओ चक्कर में चाप देबा तोहार बाबू मर जाई। अरे नाही बाबू, गटई पकड़ ले रे समझ, लेकिन पता नाही का समझ के छोड़ दे, हम के जाए दे, बापू आपन समझ ही जाए के। चल ठीक बा, लेकिन ई साला बहुत गलत कहे, जान ले। जानत बाबू? बोला। कहत बाटेन तोहरे बाबू त बाद में दे सकित है, अब पहिले जनता क काम कर दी तब। हमके रहा तोहरी ऐसी प्रधान की, तोका जितवाओ भी हाँ दाई। एकदम सही कहा तू। हाँ बाबू। एक ना बोला। का? अरे प्रधान, अब तोहरे मोहना बूट दे वोट मांगे आउबा त। एका नाय बोले बाबू, काहे सबे हमार वोटर लिस्टिए खराब होइ गई, हम दई न पाए, यही बदे नाय बोले। प्रधान साला, बतावा साहब, हमरे कॉलोनी पैसा से ससुर खड़ंजा बिछाए देहन। अब जब खड़ंजा के पैसा आत, वो कॉलोनी देही। बाबू, एक बार तू ओका साले के जाई, मतलब कहती प्रधान के जाई समझाई दे, हम जाते घरे में। अबे साले। जा साले, जब तू मेहरे से खाली न पउबा, का हो, जा। बाबू, थोड़ा मूड खराब कर देस प्रधानवा। जा, आवे बुजरी कॉलोनी चाहे जी ना आवे, अब 1 रुपये केहू देब ना सालन के। जेने ताकेलू अन्हरियो में। का भा हो, काहे बहिक आवत है? बाबू कतौ भेज दे रहन का? अरे, हमरे बाबू जौन नपोरी नाई हैं, उनकरे ऊपर तो मूड खराब होइ जात है। एक ही एक तो जौन प्रधानवा साला है। का भा? का भवा का? जौन आपन कॉलोनिया नाई भरे रहन। पास होइ गए? पास नाई भवा यार, सरवा अपने कॉलोनी के पैसे से खड़ंजा बिछवाए देहेस। चला भले भवा। बाबू हमेशा ओकरे गाड़ी के पीछे पीछे पछियाए रहे। अब का करी, उनका हरकत रहे, लेकिन बुढ़ऊ जब माने तब ने। बुढ़ऊ गाड़ आज काट ले। अब का करी, हमार तो मूड इतना खराब हो प्रधान के ऊपर ने, दो तीन हाथ उनका वहीं बजाए देई। हमके अब वहाँ पुलिस केस होइ जाए, इधर ठंडा के चला आए। भले ठंडा के चला आया। हाँ साला, इतना दिन से देखत रहे, देखत रहे कि एक ही कॉलोनी आइ जाए, हम तू रहवा जाए वहीं छते बनवाई के, वह बाबू मारेन खराब करवाई देहन। कुल बाबुए तो लीपत पोतत है, जहाँ देखा जहाँ बनत रहे काम वहीं बाबू जाई, इतना तेज कई चलाई। तब इनके ऊपर तो हमार और मूड खराब होइ जात है, लेकिन का करी अब? करबा का, देखा तू प्रधनवा के पीछे जिन परा, नहीं तोहरो गाड़ मार ले। बाबू के तो वह मार के छोड़ देस, अब तोहरा ही बाकी बा। अरे चुप रहा तू, हम प्रधान उरधान पीछे नाई पड़ी। नहीं पीछे नहीं पड़ता, पछिया लेबे के बाबू गवन जाए, हमहू मिल ले, हमहू मिल जाए कॉलोनी। अच्छा तो चुप रहो, हमका जाती अब सोवे चुप मार के। खाना खा ले तब सोवा ना। अबे हमार नींद पूरा नाई भा है, हमका सोवे दे, उठब तब खा लेबे हम। नहीं तब से दाल खराब हो जाए। खराब हो जाए, हम सोखा खाई दे। सोखा नहीं खाए, नहीं खराब हो जाए, हम खाना वाना देब ना तब। जिन दे, हमका सोवे दे।